का हो चाची, दोनों जनी सास पतोह जुट परी हो? ई तो बनवरिया बहू के बात बोल हम्मे अच्छी ना लागत। केहू खिया जात हिन तो कुफारे बोलत हिन। का जनी कवन सहूर सीखे हैं, अब इनका केउ कहि द्या ना, अपनी दाई बुरा लग जात है, बुरा। अब आए हैं हमरे घरे, जाए दा, अब बोल देब तो कहियन कि अपने घरे मनई शेर होत है। ये अइसन बाटे बनवारी के दुलहिन ना कि हम तो अकेले बनवत रहे बैठ के, कि हमरे दुलहिन बैठी रहिन है, आइन हियाँ बैठ गइन, कहत हिन, "लावा सासू अम्मा, हमहू बनवाई लेई, का करब अकेले बैठ के घरा में।" छोटकी, बहुत करासुत दुलहिन पाए हइन पोकई के माई। देखत हऊ छोटका, वही अपने सबके घरे बाय। अरे जे आई जात हिन ना, तिरिन नाई तोरे जनती। अबहिन दसो दिन ना आए भई, बतावा, चाउर और बनवे लाग दुलहिनिया। हाँ जिज्जी, दुलहिन तो बहुत करासुत बा इनके, बहुत। ए देखत हऊ अबहिन ना हाथे के मेहंदी छूट बा, ना हाथे मके उ निकरा बाटे मेहंदी, ओथुआ वाली, चानी वाली, तबो बैठ गइन चाउर बनवे। तो का अपने सबके घरा की न्याय, अपने सबके घरा जे आवत हिन ना, रानी बनि जात हिन, रानी। अरे हम जानत हई तोरे दोनों जनी के का सुनावत हऊ, हमहिन का सुनावत हऊ और के का सुनइबू? हमहिन तो सबसे पीछे के आए हैं वह घरा में, दोनों जनी तो पहिले पहिले आए रहू है। रानी बनि जात है, तुहू दोनों जनी बनि जा, काहे नाई बनि पउतू? तोरे सबके ना भगवान हाथ पैर दिहे हैं, बनि जा रानी, बनि जा। का छोटका, तुहे के कहत बाटे जवन बोले लागत हो? चली दुलहिनिया से कुछ पूछी आछी। अच्छा चाची, दुलहिन के नैहरवा तो रामेपुर में है ना? हाँ, हाँ, बनवारी के दुलहिन, रामेपुर में है दुलहिन के नैहरवा। अरे उहे तोहरन गाँव के बगलिया तो है। हाँ चाची, हम सुने रहे हैं कि ही अपने गाँव के बगलिया होत बा, लेकिन हम ना ध्यान देहन कि तोहरेन घरे होत बा। फिर हम सोचे होत होए केहू के घरे, का हमसे मतलब बा। ए दुलहिन, जान ला, अब तू आई गयो ना, अब तोहरे बूढ़ा का सुख है, सुख, सुख है, सुख रहे। अरे बेचारो बहुत काम करे हैं अपने जीवन में, बहुत अकेले रहिन हैं, अकुल भितरी बहरी, भितरी बहरी, जान ला दुलहिन ना, अक्को बार फुर्सत नाई पावत रही हैं। तो जब से आए है, अक्को बेर चाची के बैठत देखबे नाई करेन। अब्बे हमरो लोग किहाँ कौनो काम से जाए ना, बस खड़े न खड़े न, "दुलहिन, ई दे दा, दुलहिन, हे का एस कह दा," बस खड़े खड़े जाए और खड़े न खड़े लौट पड़े। तो दुलहिन, हम तो यह कहब ना, अब सेवा पाती भाई अपने बूढ़ा के बहुतै किहू। हाँ, काहे नाई चाची, अब बूढ़ा के न सेवा करब तो के के करब? बूढ़े के सेवा करे ताई तो हम आए हई। अब हम अपने बूढ़ा से एक काम न करवाइब। तो आजे मिनाही करत रहेन, हम कहे, "सासू अम्मा रहै दे, हम अब्बे पूरा चाउर अकेले बनाई देब, केतना बाय।" लेकिन नाई मानिन है, बैठ परिन सासू अम्मा लइके। बैठे वाली नाई है चाची, जैसन हमार अम्मा कुल काम करे हैं न, वैसे हमहू कुल काम करे है। वो तो दुलहिन देखहिन में लागत बाय, तू बैठे वाली नाई हो। ए दुलहिन, बैठे का पैबू, हमरो सब तो मनइन हई, अक्को मिनट बैठी त नाई बहिनी, हमरो सब दिना भर चलते रही थे। हाँ ला दुलहिन, चाउर बनवे बैठी हऊ, हमरो सब चली, हमरो लोग के बहुत काम बाय, कुल काम छोड़ छोड़े आए है, एको काम बहिन घर में भय ना बा। हाँ, ओ दुलहिन, एको काम नाय भय बा। अरे जिज्जी अतकाई गइन, कहिन कि चला चला, और हम तो जात रहन बर्तन धोवे। बैठा चाची, तनी आए हो 2 मिनट। कहत हो, तोहरेन लोग के मारे हम चाउर नाय बनवत है, खाली लेके बैठी है। ये रोज रोज के हो आवत है। अरे दुलहिन, गोड़ धइला तब सब तोहार जेठान लागत हिन, चाची ना हई। गोड़ धरी थे बड़की जिज्जी, मझिलकी जिज्जी, छोटकी जिज्जी, गोड़ धरी थे। अरे खुश रहा दुलहिन, दूधो नहा पूतो फला। अच्छा बहिनी, तोहरे सबहन बतिया, हम तनी चौरा धई के जाई, देख लेई, उन्हें हमार गइये भैंसिये चिल्लात होइहन, चरवा डारे आई। ठीक बाय चाची। और दुलहिन, अरे घरा अच्छा अच्छा लागत है जब से आए हयो? हाँ चाची, अच्छा लागत है। नहीं, घर में तो सभे ठीक ठाक बाय, बूढ़ा हैं, ननहु एकदम खुश दिल हैं, अवन हैं तो नहु ऐसे, ससुर जी ऐसे, सब एकदम हंसलोग हैं। का कही दुलहिन, अब कहत ना रहे, तहार बूढ़ा बैठी रहिन यहीं, अब यह कहतिन, आए हैं हमरे हमरे घरा तो हमरे पतोहिया के सिखावत हैं। तो दुलहिन ना, ये जवन हइन चाची, इतनी सीधी नाई हइन जितना जानत हऊ। गांव भर में केहू से पटत नाई चाची से। अब ई जान लेहो दुलहिन ना कि अपने होशियारिन से रहू हमेशा। ये कई दिन सीधी रहिहैं, भगवान ही जानत हैं। का है ना कि अबहिन नई नवेली आए हो, तबहिन तो सीधी दिखावे करिहैं। हाँ भाई, एक दुइ महीना ना, तब देखो इनका असली रंग रूप। बहिनी, हमरे सब तो पड़ोसन वाली है, हमरे सब तो जानित है कैसन है। तोहरे बुढ़ऊ हैं ना, उनके चलत वलत ना इनके आगे। हाँ दुलहिन, सही जिज्जी कहत हैं, तोहरे घर में केहू के नाय चलत तोहरे बूढ़ा के आगे। सबन के काम है बहिनी, बताई देत है। अब आगे रहे के तोहई बा, अब तू जानो का करे के बा का ना, लेकिन तनी बचिन बचाए के रहियो इनसे। अरे तोहरे इनके ना एक शादी और भय रही है, इन्हीं के सहूरे पे उ मेहरारू दुइयो महीना नाय टिकी है, भाग गे नैहरे। अब दुलहिन तू जानो, तोहई रहे रहवावे के बा। हाँ दुलहिन, अब का है ना कि यहीं बैठी रहिन चाची, त नाय बनत केहू के घर के बात केहू के सामने करत ना। अब इहे कहतिन कि इन सब दुलहिन देखे ना आए हैं, आए हैं हमार घर फोरे। एक मारे हमरे सबहन चुप रहे है इतना देर से। चाची के सहूर हमरे सभे नाय। अरे अइहैं पंडिताइन अइहैं, तेवराइन अइहैं, और का कहत हैं, खेसारी बहू अइहैं, हैं? और रामलाल बहू अइहैं, सब अइहैं बहिन देखे, सबसे पूछू, सब इहे बताए कि इन ठीक ना है, इनके साथे बहुत चालाकी से रहो। अब अइसन बाय दुलहिन, अब बताओ, हमरे सबके काम रहा है, अब तहार परिवार है, तो का जैसे रहे रहवावे के होए तू जाना। अब हमरे सबका का करे के बाय दुलहिन, तोहरे ससुर जी इतना कमात हैं ना, बहुत रुपया कमात हैं, लेकिन कुल रुपया तहार बूढ़ा बिटिया के दई देत हैं। अरे बहिन, तू आऊ है, वही बिहना भर गइन है तोहरे नंदियो। देखो, दुइये चार दिन में फिर आए के पहुँचिहैं बहिनी। हम तो जानित है, जब से हम आए है, उनका तो हम इहे जानित है कि महीनवा में दुइ चक्कर, तीन चक्कर लगावत ही नहीं है। खाली ना चाची का बिटिया से प्यार बा, बिटिया से, और केहू से नाई प्यार वार करती। अबहिन तो हमार अम्मा बहुत ठीक लागत हैं। आ देखा जाए, जब आगे जैसे रहिहैं वैसे न देखा जाए। अरे जब वन गलत व्यवहार करिहैं हमरे साथे, हमहू गलत व्यवहार करब। अगर हमरे साथे वन अच्छे से रहिहैं तो हमें कौन कुत्ता काटे बाटे कि हम अपने सास ससुर से लड़ब या गलत व्यवहार करब। हम ना अपने सास ससुर के साथे ऐसन करब। हमें तो लागत है कि तीनों मेहररुए हमें देखे ना आए हैं, हमरे घर के परपंच बतियावे आए हैं। तो ना देखित कि केहू दुलहिन देखे जाए तो दुलहिन से ओकरे घर के स्थिति बतावे लागे। आज हमें 6 दिन आए होइया, हमरे सासू अम्मा कुछ बोलबे ना करतिन एक आखर। आ कैसे ने तीनों मेहररुए हमें चढ़ावत हैं। लागत है ना, इन्हन मेहररुअन के काम है दूसरे के घर फोरब। ए दुलहिन, तू चला घरे में बहिनी, रहे दा, अब्बे हम बनाए देब जानू, नहीं तो केहू ना केहू जानत हो, गाँव देश के ऐसे आवत रहे, अच्छा ना लागत तो चाउर लइके बैठी रहा बनावे, हम बनाए देब, चला। अब हा सासू अम्मा, हम तो तोहरे साथे बैठी है। और बतावा बनवारी के दुलहिन, ए तोहरे सास ओस के का हाल बा? ए सास का हाल ना पूछा चाची, वहीं खटिया पे परी हैं, न जानत हो, उठ बैठ ना पावत हैं, उन्हों के लड़कियन के नाही सेवे करे के बा। चली थे चाची अब। हाँ, हाँ, चला बहिनी, अब बेरमही सास घर में बाय तो कहाँ तू दिन भर घूम पइबू? हाँ चाची, अब चले तो परबे करे। का हो भौजी, चुप्पे चुप्पे तीनों जनी निकरी आयो? ए बहिनी, हम ना जानत रहे कि तुहू चलबू देखे। हाँ, का करे जनबू भौजी, तोहरे सबहन का करे जनबू? अच्छा बहिनी, आवा, अब तू बैठ के देखा, अब बोला बतिया। अब हमरे सब चली, हमरे बूढ़ा लेटे होइहैं, लखत होइहैं कि बहिन आइन ना। रे कहिया से भौजी, तू इतना बूढ़ा के मुहाए लागो? ए निकर जाबू गाँव में दिन के दिन तहार पता ही न रहत, कानी कहिया से इतना बूढ़ा के मुहाए लागी। ए बड़की भौजी, तुहू ऐसन बात करत हो। नाही बहिनी, जब हमार बूढ़ा भले रहिन, तब हम निकरत रहे है, अब कहाँ निकरीत है? ए रुक तू न, हमहू चलत हई। और दुलहिन ठीक ठाक हऊ? हाँ, हाँ, ठीक है बुआ, एकदम ठीक है। वैसे दुलहिन एको ठी गाना वाना नाहीं सुनाऊ, इतना देर से बैठी रहत गएन है। का कही चाची, हमरे गाना ना आवत, पढ़ी लिखी है, गाना बजाना कहियो ध्यान ना देहे है। अब कैसे तोहे हम सुनाई, हम कहियो ना गाना ओना पे ध्यान देहे है। ए चाची, कौन पतोह लायो कि तनी मनोरंजन नाय करावत हैं? कहत हैं हम पढ़ी लिखी है। चाची, तनी बचाइन के रहू, तहार पतोह तो बहुत तेज तर्राक देखात ब्या। हाँ चाची, हमहू के बहुत तेज तर्राक देखात हैं। अरे दुलहिन, एमन कवन तेज तर्राक हइन? अरे ना गाना जानत हइन त ना सुनावत हइन। ए तोहरेन सभे सुनाई दे आए हो, हमरो पतोहिया सुन ले। का है चाची ना, चली ना त हमार बूढ़ा लखत होइहैं, फिर दूसरे बेर आई सुनाई देबै। आई भौजी, एक गाना सुनाई दे तो हम सुन के तबै जाब। अच्छा ठीक बाय दीदी, सुनाई देत हई। कोठे ऊपर कोठरी, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, जो मेरी सासू प्यार करेगी, जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू प्यार करेगी, चारों धाम करा दूंगी। जो मेरी सासू लड़े लड़ाए, जो मेरी सासू लड़े लड़ाए, टुकड़ों को तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, जो मेरी जेठनी प्यार करेगी, जो मेरी जेठनी प्यार करेगी, सारा काम करा लूंगी। जो मेरी जेठनी प्यार करेगी, सारा काम करा लूंगी। जो मेरी जेठनी लड़े लड़ाए, जो मेरी जेठनी लड़े लड़ाए, चूल्हा को अलगा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, जो मेरी ननदा प्यार करेगी, जो मेरी ननदा प्यार करेगी, जल्दी ब्याह रचा दूंगी। जो मेरी ननदा प्यार करेगी, जल्दी ब्याह रचा दूंगी। मेरी ननदा लड़े लड़ाए, मैके को तरसा दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रेल चला दूंगी। कोठे ऊपर कोठरी। वाह भौजी वाह, अच्छा गाना सुनाऊ है। काव है चाची ना, गाना तो बहुत नीक सुनाइन है, बहुत नीक, लेकिन इहो जान लिहो चाची, वही गनवे में दुलहिन कुल बताओ दिहिन कि उनके साथे तू जैसन पेश अइबू वैसे तोहरे साथे ओनहु करिहें, कुल वही गाना में सुनाई दिहिन। खुदे जान ला चाची कि तहार पतोह कैसन बाय। अब हम तो चलत हई। अरे चाची, तनी मुँह मीठा करइबू? अब आ हई भौजाई देखै। है नाई बिटिया, मुँह तो मीठा करइबे करब। सासू माँ, वो तीनों मेहरारून कैसन रही हैं? जब से आए हैं, तब से कुछ ना कुछ, कुछ ना कुछ चुगलाई करत हैं। तहार सास यस हैं, तहार ससुर यस हैं, केहू के बात न मानो। सासू अम्मा चली गए रहो बाहर ना, तो तीनों जनी इहे कुल बतियावत रहिन, कहिन कि तहार सास केहू के सुनतिन ना अपने आगे। अरे भौजी, उनके सबके बाते में ना आवा, वो बनवारी बहू हैं, जेकरे भी घरे जात हिन, वही के घरे कुछ ना कुछ झगड़ा लड़ाई भिड़ावत हिन। उनके आदत ना छूटे न कभौं। जैसन हमरे घरे गए रही, हमरे घरे ना हमरे भौजी और माई में झगड़ा लगवाए रही। उनके बाती पे कभौं न सोचो विचारो, रे उन फिर फिर अइहैं जानो, और जय बेर अइहैं कुछ ना कुछ तुहका भरबे करिहैं, तो जान लिहू कि उनके बात हम सुनत ना है। दुलहिन, ई चंपा बहिनी सही कहती हैं, चंपा बहिनी से खुदे पूछ ल्या, हम्मे तो जनते हैं नान्हेपन से हम कैसन है। का है भौजी ना कि चाची के तो खूब सेवा किहू, खूब सेवा। चाची हमार कहियो फुर्सत नाहीं पाए हैं इन कामे से। अब आइ गया हो तो चाची के हमरे देखभाल किहू, और केहू के सिखाए में आऊ ना दुलहिन। जानत हो आजकल के जमाना का बा, केहू केहू के ना सास पतोह का खुश देखी नाहीं पावत बा। आजकल के ई समय आई गवा। ए चाची, लाओ तनी मुँह मीठा करी जाई। ए बिटिया, मुँह मीठा लावा तो अपने दीदी ताई। ए दीदी, पहिले ला पकौड़ी खा, गरम गरम बनाए है, तो अब्बे मिठाई खाओ। का जरूरत रहा बहिनी, पकौड़ी उकौड़ी का बनावे लागू है? नाहीं दीदी, बहुत दिन के बाद तू हमरे दुआरे आए हऊ, ऐसे थोड़ी ना तुहका पठाई देब। ए ला बिटिया, जानू, हम छानत रहेन है के दीदी ना, मोटका भौजी के ताइन। जब सुनेन उनके सब हमरे भौजाई से काव काव बतियात हैं, तब हम नाहीं छानेन, धई देहे बेसन ओसन ऐसन। कहेन अब छानब ना, अबहिन वो सब चली गइन, तब छाने है। केहू बहिनी भल केहू, हाँ, मोटका वैसे हैं, जहाँ जात हैं ना, कहूँ नाहीं बाकी आपन इज्जत बनाए रहें, जहाँ भी जइहें आपन इज्जत हर जगह बोरे रहत हिन। ठीक बा बहिनी, हमहू पकौड़ी खाए ली, अब चलीत है। ठीक बा दुलहिन, अब चलत है। फिर आऊ दीदी एको बेर। हाँ, हाँ, देखीत है, टाइम निकल जाए तो चली आई। बाय, नमस्ते दीदी। खुश रहा भौजी।